14, 15, 16, 17, 18, 19। चला भइया, होई फाइनल। ये सरवा दिमाग खराब होइ जात फाइल तैयार करत करत। पहिले पुरनका प्रधान रहेन, त एतना काम हमें नाय पड़त रहा। आधा काम प्रधान, आधा काम हम। अब जब से नयकू प्रधान भएन, दत्त तेरी बकलोले की। इही के नाते कही जात है कि अनपढ़ आदमी के जौन हो प्रधानी जिन जीतै दे, प्रधान जिन बनावा, लेकिन का करे, केहू माने? जिताई दे, चला भइया, पैसा बा, पैसा देत हन, प्रधान जिताई दे। अब प्रधान जौन हो अनपढ़ है ना, अंगूठा छाप है ना, वो का प्रधानी लड़ही, और का जौन हो कौन काम करही? अब कौनो फाइल ना तैयार कर पात हन, कुल हमरे कपारे पे सरवा लदा रहत है। नमस्कार मुंशी साहब। पूछा काहे मारे? काहे मारा मुंशी? तोहई जब आवत तू, तोहई कहते कि हमें मुंशी जिन कहा करा, मुंशी जिन कहा करा, लेकिन तू बार बार आए के बाद उहै मुंशी, उहै मुंशी, उहै मुंशी। रोजगार सेवक ना कह सकता है मैं? भूल जाए तो रोजगार सेवक। ना तो भूला जिन, नहीं ये पर खाली ठोके, अगले नहीं मारे तो जान निकल गया, जान ली है। रोजगार सेवक बहुत लंबा हुआ है, मुंशी जी। नहीं, नहीं, रोजगार सेवक। तो कहा थी। अब अगर रोजगार सेवक अगर ना आवत, खाली सेवक कह देवा करा। मुंशी जिन कहा, मुंशी जौन बुढ़ापा आदमी कह जात है, जे बुढ़ापा रहत। कहा थी रोजगार सेवक कि हमार जौन हो पेंशनिया आवत रहा, हमार 2 महीना से पेंशनिया आवत ना हो। देखा तनी कैसे बझा हुए। देखा कौनो ट्रेनिंग उरेनिंग फंस गई हो तो भाई ना आवत है। ट्रेनिंग फंस गया। हम मजाक ना करती, सही हमार पेंशन बझ गया हुए। कैसे पैसवा आए हमार? हे मुंशी साहब। चाप देब कलमिया वहाँ घुस जाए। तोहे एक दाई नहीं, बार बार बतावत है कि हमें मुंशी जिन कहा, लेकिन तू मुंशी कहे जात है। अखिया में चाप देब मैं, फूट गए अखिया। अच्छा, कहा थी हे रोजगार सेवक, हमार दुई किस्त ना आया हो पेंशन वाला, काहे के वजह उ? केवाईसी कराए रहे? केवाईसी अबे ना कराए हम। तब कैसे आए? हैं? तोहई राजू, हम पहिले ही बताए दे, जाए के बैंक में जौन हो केवाईसी कराई ले, और तोहई कह रहे कि जाए के डाक में आपन खाता खोलाई ले। ए गाँव में सबका डाक में खाता खुला बा, टकाटक कुल किस्त जौन हो मिले चली जात है। अब एको काम तो करता ही ना, खाली आई जाबा जौन हो कहबा हमार जौन हो मिला ना है, किस्त ना मिली, पैसा ना आए। दिमाग चाट गया था यार। अच्छा, मतलब केवाईसी करावे के बाद डाक में जाके खाता खोलाए के हुए? हाँ, तई प्रधानों के लगे चला जावा करा, हमरे कपारे जिन तांडव करा करा। अरे हाँ, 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 प्रधान लगे चला जाई। प्रधानवा सार बेवकूफ हो गए, पागल हो सार, अनपढ़ गंवार सार हूँ। अनपढ़ सार, उ तो सरवा हम मान ला कि 5 तक पढ़ा है, उ तो सरवा का अंगूठा छाप बा। नहीं, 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 तब तक जवन हो गए भाई, का नहीं फलानवा को वोट देब, एक दारू पाइए, गांड कलछरिया मारे लगी, गचदनी बटन टीप दे। तब ना समझा जौन अनपढ़ गंवार में कैसे प्रधानी चलाए, कैसे ना चलाए। हमें लागत है अपन नमो के ना लिखाई आवत। पता नहीं करी कैसे कैसे प्रधानी जीत गई वो। ऐसा ना होए, चला निकल जा, जा। जा। जाए के जौन हो आपन आधार कार्ड ले जा और बैंक मैनेजर के लगे चला जा, कह दे, "भैया जौन हो हमारे ये अथुआ ले जा," का कही जात है? केवाईसी खतवा। केवाईसी ना, आधार कार्डवा यार, और वो बैंक पासबुक ले जाए के दे दिया, कह दिया, "जौन हो हमार तनी केवाईसी कह दे, वृद्धा वाला पेंशन हमार रुका बा, आवत नाई बाटे।" ठीक, ठीक। हाँ। तहे कुल कह देते काहे ने? अब मान ले तई पढ़ा लिखा है, ई नाते तई के कहत है। अब तो मान ले प्रधान लगे, जब प्रधान सार बेवकूफ इंसान बाटे, और अच्छा बा, उ कैसे करे? अब तई पढ़ा लिखा है, तैसे करे, तई करे, ठीक रहे ने? बैंक तू ना देखे है? बैंक देखे है। हाँ, तब जा उ बैंक, अब जौन हुए बैंक मैनेजरवा के दे दिए, उ कह दी, ठीक बा? ठीक, ठीक। हाँ, जा। ठीक, मुंशी साहब, चलते हैं। मुंशी साहब, मुंशी साहब। तो एक तमाचा में जौन हो ना, हग मूती देबे। ए सरवा जौन है, फांसी ये छोड़ दे, क्या काम है रोजगार सेवक वाला? कौनो बढ़िया कमाइयो नाई बाटे, बस खाली फंसाए जिम्मेदारी लेके। चली देखी, प्रधान का करत हन, दिखाई दे भाई, पढ़ाई के सहूर तो बा नाई, दिखाई दे, खला प्रधान फाइल जौन कंप्लीट होइगी कुल। दिखाई दे भाई, अब हमार कर्तव्य है, अब उनके पढ़ाई आवे चाहे न आवे। दिमाग बहुत टेंशन बाटइ, अउ आज 6 महीने प्रधानी हमें लड़े होइ गया, हम बहुत पछतात है प्रधानी लड़िके। अउ साला हम प्रधानी लड़िके 6 महीने बीते त बा, ओकरे बाद एक पैसे भेंट नाई भई। अउ ये सबसे बड़ी समस्या कि प्रधानी के बारे में हमें कौनो जानकारिये ही नाई बाटइ। अब हम बतावा, एक त पढ़ा लिखा मनई नाई, औंठा छाप मनई है हम, और ओहर कपारे पे मेहरारू टांडव किहे बाटे कि 10 दिन में हमार जवन गहना गुरिया बेच के लियाए है, बेचे है, ओका हमार दा, नाहीं तो मेहरारू से हाथव धोवे के पड़ी। जय राम प्रधान। जय राम, जय राम। और रोजगार सेवक? का बड़बड़ात है? अरे, का बताई साहब, हम बहुत परेशान है जाना। एक काम करा, हला फाइल देख ले, कुल मनरेगा वाली फाइल कंप्लीट होइ है। हला देख ले, देख ले, एकरे बाद तब जौनो भेज दे, कुल ऑनलाइन होइ है, सबकर पैसा कौड़ी जौनो खाते में पहुँचे। अरे यार भैया, एका काव देखी यार, जानत हा हम अनपढ़ गवार मनई, एकरे बारे में हमें कौनो जानकारी बा ना, प्रधानी कैसे कई जाए, कैसे न कई जाए, और हम औंठा छाप मनई है, एमे काव हम देखब? देखा प्रधान, एक बात बताई, अब भले से तू जौनो भाई अंगूठा छाप आदमी है, भले जौनो अनपढ़ गंवार आदमी है, भले जौनो तोहरे आगे करियवा अक्षर भैंस बराबर, भले से तू बैल आदमी है, भले से गदहा आदमी है, भले से तू झंड आदमी है, झंड प्रधान है, लेकिन हमार फर्ज हो प्रधान ने, हमार फर्ज हो भाई, हम रोजगार सेवक है, जौन फाइल बा तैयार करे के बाद हमें प्रधान के देखावे के होत है। अब तू देख ले, एकरे बाद तब जौनो भाई। ई जवन बनाए है साहब, कुल ठीक बा, एमे कौनो गड़बड़ी ना आए बाटे। तो हम पहिले ही जानत रहे भाई, जब तोहरे जौनो पढ़ाई के सहूर नाई बा त। हाँ, ठीक बा ने? एकदम, एकदम ठीक बा। अच्छा प्रधान, बुरा न माना तो जौन हुआ, एक बात पूछी। पूछो, पूछो जल्दी से। अबहीं का कहत रहे जौन कि मेहरारू जौन हउए, कहत है कि बिना मेहरारू नहीं है रे। अरे रोजगार सेवक साहब, सुनो, इतना हम परेशान है कि बहुत हम पछतात है, देखा, चुनाव लड़के। प्रधानी लड़के। प्रधान, और प्रधानी के बारे में एक पैसे के जानकारी हमें बा ना है। साथे साथे जानत है, औंठा छाप मनई है। और ओकरे बाद गहना गुरिया कुल मेहरारू के बेच के भैंस गोरू प्रधानी लड़ गए, अब प्रधान तो होइ गए, लेकिन अब 6 महीने बीते जात, जान ले 1 रुपये के बोहनी नहीं आए भाई। एकरे बारे में कौनो जानकारी, कौनो टेक्निकल हमें बतावा। ओ, प्रधान, एक बात बताई भाई, देखा, 15 साल से हम रोजगार सेवक है, और जितना प्रधान आए ने, तो भाई सब थोड़ा बहुत पढ़ा लिखा रहे ना, अपन सब काम कर लेत रहे ना, लेकिन सबके जौनो बताए कैसे जौनो पैसा कमाए जात प्रधानी में। हाँ। अब ई तो सुना ही हो पर प्रधानी में जौनो पैसा उड़त खर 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 खर। इहे लग के त हम लड़ गए चुनाव। इहे लग के लड़ गया, लेकिन तू रहा लंठ। यही के नाते कही जात है, केहू दूसरे कहे पे यार हम जिन कूदे, नहीं उ सार तोहे कुदाई के अपना रफू चक्कर होइले, फंस जाबे, फंस के मरबे। ऐसे पहले त हम रहे, कम कम चार ठे भैंस रखे रहे, जानता, सझवा सबेरवा में 2000 के दूध बेच लेत रहे। अब जब प्रधानी पाई गए है, एकदम झंड। अच्छा, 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 झंड। सुनो, सुनो, हमार बात सुनो। माने जौन हो गए भाई, 6 महीने हो गए, 1 रुपये बोहनी ना आए भाई। 1 रुपये ना, सुनत रहे राजू, प्रधानिया में बोरा के बोरा रुपया आवत है। पैसा बा। पुरन के प्रधान तो इतना पैसा बा, इतना पैसा बा ना, तू राजू धरत, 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 धरत थक जाबे। पैसवा? पैसवा। लेकिन एक बात जान ले, कमाई चाहत है? एकदम कमाई चाहत है, भरपूर कमाई चाहत है, कमाई में कौनो कमी न होए। 5 साल में जौने हम तोहे कमवाइब, हम तोहे कमवाइब, इतना पैसा कमवाइब, इतना पैसा कमवाइब ना कि अपने मेहरारू तू जान ले सोने से पूरा तोप ही देबे। इतना पैसा तोहे कमवाइब, लेकिन एक शर्त। जल्दी, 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 जल्दी बताओ, जल्दी बताओ। शर्त हमार ये हो, प्रधानी में तू जितना कमाबे, आधा पैसा हमें दे। साफ साफ। आधा जिन ला। नहीं, अरे पूरा कमवा हम करब, तू खाली प्रधान के नाम पे तोहे इतना पैसवा मिले आधा। तू का करबा, खाली तार जौनो अंगूठा छाप आदमी है, अंगूठा लगाइबा ठक ठक। बाकी जौनो लिखा पढ़ा वाली जितना काम बा कुल हम करब ने। समझा, तोहे फ्री के मिलत राजू। ई बात तो सही कहत हाँ, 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 तैयार होवा तो भाई जौन है वो हाथ मिलावा। और भाई शर्त हमार ये रहे कि तोहार जब तक प्रधानी रहे तब तक हमें आधा पैसा चाहे। ठीक बा, ठीक। ठीक बा ना? आधा पैसे ला, और आधा पैसे, लेकिन जल्दी करा व्यवस्था, जल्दी तुरंत करा। आज काज हम चालू कर देते हैं। एकदम, एकदम आज चालू कर देता तो और मजा आ जात। बाद में दोगलाई तो न करबे? ई कौनो बात है? नहीं भाई, बिहान पता लगा, तोरे फार्मूला पता चलिए, तू कहा जनो रोजगार सेवक, तोहार कौनो काम ना है, बाबू राजू, हम संभाल लेब, ऐसे वैसे अरे, तोर कसम कहत है, एकदम दोगलई न करब। चला, ठीक बा, चला। चला, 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 उठा, देखा तोहे कैसे कमवावत है राजू, आ जाए, चला, चला, चला। हे रोजगार सेवक साहब, ई बतावा कि कतहूँ रुपयवा भर के धरिब का? दत्त तहार भला भइन। अरे, ऐसे तो कौनो खजाना थोड़ी बा, प्रधानी माने खजाना ना आउ भाई, प्रधानी लड़ी गे, खजाना हमें मिल जाए, निकाल ले पैसवा, काम करवावे के होई। यार, उन्हन कुल पहिलवा मनइये इहे कहत रहन, प्रधान बोरा का बोरा रुपये रखे। अरे, ऐसे ही नाहीं रखतन प्रधान, ओके पीछे काम करावे के पड़त, गाँड़ घिसे के पड़त, तब आवत है। जाने? सुना, हम चलत है ने, चलत है जौन पहिला काम, आवास वाला। जेकरे घरे ने, सुना, जेकरे घरे आवास मिली बे, उहू सारे का आवास दिहा जाए जबरी। अगर कहीं हमें आवास ना चाहे, तब ओकर आवास ले राजू, ऐसा जौन दोबारा मौका ना मिले। और वही आवासे में से कह दे, "भैया जौन है वो 10,000 रुपये दे, खट से, तुरंत एकदम।" जेका मिले बा, उ दोहरा के मिल जाए। अरे यार, काहे ना मिल जाए? उ हमरे तोहरे ऊपर डिपेंड करत है। लिख पढ़ के अपन दे दिया जाए। और जेकरे घर रहे, उ दौड़त के दे ना, जेकरे घरा रहे, के तोहू के मिल जाए राजू, तू जौन 10,000 रुपये दे, और जेकरे ना रहे, ओके 5,000 का 5,000 रुपये दे, खट से नहीं जौन तोहार आवास आई जाए। जल्दी कर बच्चा, ये जल्दी कर, खजुआत हथवा गिने भी दे। कुछ बोला जिन, जहाँ ना समझ में आवे, वहाँ बोला जिन, हम दोनों बतिया लेब। खाली हाँ नहीं मिला रहा, ठीक बे? ठीक बा, हाँ, ठीक आवा। बा। अरे यार, गजब बात करती हो। तुम्हारे पति को मना किया करो ना कि मुंबईया भौजी के पास मत जाओ। तुम्हारे पति ही आते हैं मेरे पास। अरे वो आते भी है, इसका मतलब ये थोड़ी ना कि मैं उसकी रखेल हूँ या फिर वो मुझे रखे हुए हैं। हाँ, मैं मानती हूँ मेरा पति विदेश कमाने के लिए गए, इसका मतलब ये तो नहीं कि मैं ऐरे गैरे नट्टू फेरे किसी को भी पति बना लूँ अपना। तई बलावत ही तब यो ना होते, नहीं तो इसे ना होते, जानी। हाँ चलो ठीक है, आते हैं, मैं समझती हूँ। वो अगर मेरे साथ घर के अंदर घुस भी जाता है, इसका मतलब ये तो नहीं कि वो मेरे साथ कुछ करने के लिए घुसा हो। क्या पता मेरा बोर्ड खराब हो, मेरा लाइट फ्यूज हो गया हो, कुछ तो काम होगा तभी आते हैं। हाँ, तोर भतार इतना देर से परदेस बाटे ना, तोर कुल सिस्टम ही खराब हो, जानी। देख, सही से बोल, ठीक है? अपने मर्दवा को समझा ले कि वो मेरे पास ना आया करे। तुम्हारे मर्द इतना ही सही होता है तो मेरे पास क्या करने के लिए आते हैं, हैं? चल ठीक बा, अगर जौनी दिन हमें तोरे बारे में सबूत मिल जाए ना, तोर मुंह पूरा भरता बनाए दे, बैगन मत। अरे एकदम उल्टा ही पैदा हुई थी क्या? हाँ, हरदम हर चीज में तुम खाली उल्टा ही सोचते रहते हो या शक करते रहते हो। करी ना, तोर हरकतिये वैसी बा। जब देखा तब घरे में घुस जाबी, जब देखा कहूँ गाँव में हेरे निकरे तोरे घरे मिलत है, ई गाँव में ना तोरे घरे मिलत है। तो काहे के लिए आने देते हो? मत आने दिया करो ना। हाँ, वही कहा था, अगर जौनी दिन तोरे बारे में सबूत मिले ना, तो एके चुड़ैन बनाई दे। अरे जो रे जो, अपन घरे जो, जो। अबे जात है, जौनी दिन मिले ना, वही दिन तक की बता। हाँ चल जो, जो उखाड़े के उखाड़ लेहू। बड़ी आई न, उनकर पति रह गए न हमरे साथे चुम्मा चाटी करे बदे, और कोनो पति ना हो, लौंडा ना हो, हैं? हमार पति लाखों में एक हैं। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाथिन। का भौजाई? क्या है? प्रधान। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। और सब बढ़िया बाटे? बढ़िया प्रधान जी, बैठी। अरे प्रधान सामने बैठे थे। कितना ना भाई, भले अनपढ़ प्रधान है, इज्जतियत का रही खोए। अरे सब अंगूठा छाप आदमी है, इज्जतियत है। तो प्रधान भाई, अब भाई प्रधान है, आपके जो है ना इज्जत भाव तो जो है ना उनके करही खोए। तो कहो भौजाई, हाँ देवर घरा कंप्लीट होइगी ना? हाँ, हो तो गया, देख रहे हैं। हाँ, चला ठीक बा, जो ना हुए, ई प्रधान इनकर ने पिछवा देखत है ना? हाँ, हाँ, देखत है। घरा हो, घरा। अरे, घरा ही देखत है हो। हाँ। के साधत ही है बनाबी। ई प्रधान जाने, जवन पिछलका प्रधान रहे, हाँ, हाँ। वो नहीं पास भा रहा। तो इनकर घरा मजे कंप्लीट भा रहा और किस्तिया आवे, पैसवा फंस गया रहा, आई नहीं पाए रहा। अच्छा, अच्छा। तो ओके बदे मजे के मेहनत करे, तो पैसवा इनकर जौन हो जल्दी। ए भौजाई, तार पैसवा आई जाए 10 दिन में। हाँ? हाँ, क्लियर होई, आइए, तब छता होता कुल जौन हो कंप्लीट करवाइल हूँ। चलिए, ठीक है, देवर बाबू, सही है। तब भौजाई आए हम एक नाते, तोहार आवास बन गई बे, ठीक? हाँ, आवास तोहे चाहे ने। तो जैसे भाई अगर और जवन सुविधा चाहे जवन हो तो बोला खुल के एकदम, जैसे लैट्रिन अगर चाहे, लैट्रिन होइए, नाली होइए, अगर चाहे तो बन जाए। देखिए देवर बाबू, मुझे ना एक फर्स्ट क्लास बाथरूम चाहिए है, ताकि मेरे मरदवा जो है विदेश कमाने गए हैं, वो आए तो देखे पूरा खुश हो जाए। मैं उनको बोलूँगी कि हमारे प्रधान जी बनवा के दिए हैं। अगर बाथरूम मिल जाता मुझे एकदम, जैसे बाथरूम तो सब लोग बनाते ही हैं, सब। हाँ, समझ गए, समझ गए, समझ गए। तू वो बाथरूम को बात करता है, जौने में घुसते ही माना अपन जौन चेहरा दिखाई लगे है। हाँ, और पूरा टाइल्स वाइल्स लगा है। हाँ, भौजाई, लेकिन जान लेना, जौन बाथरूम लैट्रिन वाला जौन पैसा आवत है ना प्रधानी खाता में, 12,000 रुपया, 12 से 12.5 हजार रुपया, मन जौन है, उ बन न पाए, जितना तू सोचत हउ ना, उ ना बनी पाए। लेकिन एक काम हो सकत है। हाँ, क्या? जैसन तू सोचत हो, वैसन बनवाए सकत हो। तोहे भाई, दूसर पास करावे पड़े, तोहे जौन पास करावे पड़े ना, पशुपालन। पशुपालन क्या होता है? पशुपालन जैसे जौने में भैंस, गोरू, बकरी सकरी जियाए जात है, रख जात है, उ चीज। देखिए देवर बाबू, ये ना बकरी वकरी जो पे, पे, बे, बे, बे करते रहते हैं ना, मेरे को ना बिल्कुल पसंद नहीं है। और वो लोग पॉटी करते तो कितना गंदा महकते हैं। अरे भौजाई, पहले हमार बात समझा। जैसे का हो कि अब तू एके जब लेबू लैट्रिन फाइव स्टार, उतने पैसा में बन न पाए। हाँ। अब जब एक नंबर लग्जरी बाथरूम बनैबू तो ओके बदे कम से कम जौन हुए, 1 लाख रुपये, 1 लाख रुपये लागे। त हम तोहे पशुपालन एक नाते कहत है कि पशुपालन में 1,20,000, 1,10,000 आवत है, उतने में तू आपन जौन पास कराए लेबू, फर्स्ट क्लास आपन बाथरूम बनवाऊ। तू ना बनवाए को मन चाहे जौन हो ना, सूत गया आराम से, सूता, सूत के नहा। ठीक है देवर बाबू, तब आप वही पास करवा दीजिए। लेकिन भौजाई सुना। क्या? एके बदे तोहे जौन हो भाई, थोड़ा खर्चा करे के पड़ी। कितना खर्चा? 20,000 रुपये। 1,20,000 आए, 20,000 रुपये जौन हो फाइल खर्चा, और जौन हो यार वार भाई, अब देखा तोहार, अब लैट्रिन की जगह पे हम पशुपालन वाला काम करवाए के, और अगर जैसे कभी काल जांचा हुआ आवत है ना, तो नहीं जौन हो तोहरे लगे थोड़ी लिया के आए, केहू दूसरे के दिखाए, पैसा फैसा पास करवाए दे भाई। तो अगर होए तो लियावा जौन हो खट से नहीं तुरंत, और तुरंत जौन हो पास कर दे, करवाए दे, प्रधान जौन हो बटबई करेन। हो प्रधान? ठीक है देवर बाबू, लेकिन अभी मेरे पास 5,000 है, 5,000 ले लीजिए, कल आके 15,000 ले जाइएगा पूरा। हाँ, हाँ, चले, चले। हाँ, कौनो दिक्कत प्रधान? मुझे भी चलेगा। नहीं, ठीक। अब 20,000 दे के अगर मैं 1 लाख रुपया ले लूंगी तो, एक काम करिए, आप इधर ही बैठिए, हम लेके आ रहे हैं। हाँ, हाँ, का कहत रहे? कहत रहे तो भाई, हाँ, दादा से 10,000 लिहे है। प्रधान राजू, सच्चे में तू है लंठई वाला काम करत है रे। अनपढ़ आदमी बहुत बाटेन त बुद्धिमान है, समझदारी बे। फर्क रहा दोनों में ना, उ 10 ई 20। समझत ना है, अब वही काम में देव पैसा लेहन। भाई की बनवावत हैं, तुके जैसे कभी काल जांच पड़ताल आए, तो उनकर कौनो चिंता थोड़ी दिखाई दिया जाए। उ थोड़ी पता चले, उ तो सब ले लेत है। अब इनकर का बा, लैट्रिन के जगह पास करवावत है ने। अब अगर भियान जँचिए उचिए आए तब? अरे, जँचिया आए त गउँवा में भाई 50 सेंट दिया जाए। ए, हम कहत है, करबे तबे त कमाबे, चाप के जौन मार, हचर हचर, इतना आवाज दिया जाए, इतना आवाज दिया जाए ने। अब एक फायदा यह होए, अब असिया चाप के देबे, पैसवा लेबे, बाद में जौन तोहई हमेशा जितबे। ई होए करे फलाने अंगूठा छाप प्रधान भैन, इतना काम कराए, इतना काम कराए, जौन राजू उन्हीं बनइबे करा। अबहीं बात से, अबहीं हम सेवक जी समझ में आई है कि सही में प्रधानिये में रुपये बहुत हाँ। ये लीजिए देवर बाबू, पूरा 5,000 है। चला ठीक हो जाए। अरे गिनिए मत, 5,000 है। पक्का मिल जाएगा ना? हाँ, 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 एकदम चिंता जिन करा, जौन हो भौजाई। और हाँ, और एक काम और। हाँ। हाँ, एके तोहे जौन हो ना, डाक में खाता खोलावे के होई, ठीक? डाक में खाता, त आपन उहाँ जौन हो आधार कार्ड के फोटो कॉपी, आधार कार्ड लेके चली जाऊ। एकरे बाद जौन हो अपने, मतलब, हस्बैंड के, उनकर जौन हो आधार कार्ड फोटो कॉपी लेके चली जाऊ, जाके उहाँ खाता खोलाए लू, पूरा खाता साता खोलाए, पूरा केवाईसी फेवाईसी कराए के, पूरा फार्म ले आए के हमें दे दू। ठीक बा? हाँ। हाँ, और आधार कार्ड के दुई कॉपी कराओ, एक हमें दे दू, एक हमें चाहे। देवर बाबू, हमारा नाम नहीं लिखे, हम पैसा दिए तो कुछ भुलाइएगा मत। नहीं, नहीं, भुला, अरे हम यही ज्यादा फार्मवा मांगत है। हाँ। अब तू जाबू वहाँ कुल काम कई के अइबू, तो तार आधार कार्डवा जब कुल रहे, तो हम ओमन खुदे भाई नाम गाँव दिया बा, अब पूछ के लिखी, अब ओमन जो ताकि मैच करे चाहे ना। ठीक। हाँ, चला। ठीक है प्रधान जी, हाँ, हाँ, धन्यवाद। सुना, काल हमें चाहे। हाँ, हाँ। काल पैसवा के बात करते हो जाए। मैं भी वही बोल रही हूँ, हाँ। अच्छा, अच्छा। हम सोची जौन खाली कागज पत्तर, तो हम चलाए खुदे जौन हो जाए के, जैसे बैंकिया में जाबू तो निकार उकार के अपन जौन हो ले आओ ना। ठीक है। हाँ, खाता तो खोला लूँ। चला प्रधान, अब तो जेबा में जे गढ़ुआई। चलिए, अच्छा भौजाई, जय राम जी। ठीक है देवर बाबू, जाइए। बहुत ही नेक इंसान है बेचारा, मेरे लिए बहुत सोचते हैं। बतावा, सबको जोन्हरी कुल एकदम नरक कइ देहेन। दऊ आधा ज्यादा बोर बार के खराब कइ देहेन। जवन बचा खुचा रहा, हाँ, नीलगाय चाट गइन, हाँ, टिड्डी चाट गइन, फसल बेकार। ए बाबू। राजू, एक आखे पंखा ले लेते, ऐसे कब तक हम चलाई? पंखा ले ले। अरे, अब का करबा पंखा राजू? अब होवा एक्कै महीना गर्मी बाटे, अब बीतै वाली गर्मी, अब ठंडी आवे वाली, अब का करबा लेके? तू तो बाबू, जब गर्मी स्टार्ट होत है, तू कहवा अब गर्मी लगते ना हो, जब गर्मी हुमुस पड़े लगे, कहवा गर्मी अब खतम होए वाली है, अब का पंखा लेबे? अरे, बस 10 दिन और वैसे बर्दाश्त कइ ले, 10-12 दिन बाद ओला बरसे शुरू हो जाए, बर्फ गिरे। काका, पालागी। अरे, निके रहा। का हो? प्रधान बैठे। प्रधान आए हैं, प्रधान, नयका प्रधान। नमस्कार। नमस्कार, नमस्कार चाचा। और तबीयत पानी ठीक बा? तबीयत पानी कुल भले बा। कहत है हम तो ओटवा देहे रहे तब कथा बिना पूछैया है। अरे चाचा, आप ओटवा दिहे रहा तब हम प्रधान बा हई। अच्छा। ओटवा त आप दिहेन बाटा। हम तो कहीं पूछैया है, कहो काका ओटवा देहे रहे ना। नहीं, नहीं, ओटवा देहे रहे, जग जीत चुका है ना अब। तब कौने काम चलत गए? कहत है काका, आवास लेबा? अरे राजू, आवासवा त हम्मे मिला बाटे। अरे तोहई मिला बा ना। तब? लड़कवा बदे। अरे का ओके मिल जाए का? ना तहार भला भई, जमाना जौन कहाँ से कहाँ पहुँच जाता भाई। लड़के, काहे ना मिले लड़कवा, जब तोहई मिली लड़कवा के ना मिले? अरे बियहवा नाई भव ना। बियहवा जाए तेल ले। हम कहते हैं जे सार जौन है रड़ुआ ही रह जाए जिंदगी भर, जे बाल ब्रह्मचारी बा तो का आवास वास ना मिले, बियाह न होए एकर मतलब ते। बात सही कहा। सुना हमार बात। तो कैसे मिले बच्ची? मिले। उ हमरे और उ प्रधान के ऊपर जौन है डिपेंड करत है ना कि आवास मिले कि ना मिले। मिल जाए चाचा, एकदम आवास पक्का मिल जाए तोहई। इहे के नाते प्रधान साथे लिया के चलत है, प्रधान साथे साथे हैं ताकि भाई सबके समझ में आवे ना। तो एमन जैसे पूरा हमार काम जानत है, रोजगार सेवक देखत है ना। जाना काका, आवास मिल जाए, एके बदे कहा तनी भाई जौन हुआ, जैसे अब जेकरे आवास पहले मिली बा बाप के, और तुरंत जौन है बेटवा के लइके बाटे, तो एके बदे 10,000 रुपया लागे तुरंत। तुरंत 10,000 रुपया के व्यवस्था करा, एकर जौन नाम हम रजिस्टर पे चढ़ा दे, फट से नहीं 10 दिन बाद जौन तोहार खाता साता खुल जाए, 15 से 1 महीना जात जात तोहार जौन पहली किस्त तोरे खाते में। हाँ, त कन्फर्म बा, मिल जाए? अरे! बाद में दोगलई कर देबे। अरे का काका, प्रधान जौनो घर छोड़ी भाग गए ही, अपन मेहरारू छोड़ी भाग गए ही, कि हम भाग जाए? नहीं, बात सही कहा था। पक्का मिले, अगर रोजगार सेवक कह देते हैं ना आवास मिले तो 100% जान, प्रधान जान लिए मोहर लग गई। तब करवा दे प्रधान जी। करवाए देता, ये देखा चाचा, अब इनकर शकल देखे के बाद इन्हें थोड़े केहू कहे कि दोनों रणुआ हैं। ये तो आधा बुढ़वा लागे लागे, इन्हें देखे में लागत है कि ससुरे बुढ़ा है, इन्हें दौड़ के आवास मिल जाए। जब फोटुआ इनकर खींच के लगाए बने, लागे का अधेड़ है, वही हिसाब से हम बनवाए देबे। बेराम हो रहा हल्का, तब शरीरिया हल्का से बेकार। तो रोजगार सेवक है, उ लागत कुल ना, उ लागत है ना। तब का का लागे, हमें बताई दे, हम पहुँचवाई दे प्रधान जी घरे कहो। ए काका, सुनो, तोहे बतावत है। नहीं के दे दी है, रोजगार सेवक आप दे दिया, हमारे लगे सुना, दी आया। देखा, आपन जौन है वो आधार कार्ड। अच्छा। और इनकर आधार कार्ड। बच्चियों को हमरे? हाँ, एकरे बाद खाता जौन है वो एके जाए के आपन इनकरे नाम से खाता खोलाइ ली है। ठीक। इनकरे नाम से खाता खोलाइ ली है। एकरे बाद खाता खोलाए के बाद जौन हउए पासबुक लियाइ के हमें दे दिए, खाता नंबर। ठीक बा? अच्छा। हाँ, वही लागे केवाईसी वाईसी कुल करवाए दिए, आधार कार्ड फारकार्ड कुल लगाए के खाता नंबर हमें लिया के दे दिए, फार्म तार भराए जाए। एकरे बाद आपन जौन हउए निवास प्रमाण पत्र, एकरे बाद जौन हउए आय प्रमाण पत्र। इतना सामान जौन हउए खाता उता खुलवाए के लियाइ के हमें जौन है दे दिए। ठीक बा? बाटे। हाँ। और चाचा एक काम करा, पैसा लिया के फट से 10,000 ते। कहा थे बच्ची, पैसवा अबहीं देख होए? नहीं, अबहीं देख होए। भाई देखा, अगर वैसे रहता ही ना, बाद में देता चलत। लेकिन एमन अब का हो, तोहरे बेटवा के मिले तो तुरंत एमन तोहरे फायदा बा राजू। बिहान के जवन ना, हम बियाह शादी एकर फर्स्ट क्लास करबा, तो घर दुआर बन जाए मस्त एकदम जवन हुए। अब इन्हें ना मिले वाला रहत, हम सभी नई स्कीम, नया तरीका लगाए ना, 10,000 रुपये लेब। अब 10,000 रुपये जौन तू देबा ना, तो भाई ओमन पेट्रोल खर्चा होइए, कुछ एहर, सीओ, ईओ, फीओ, तमाम जगह पैसा लागे जौनो, तब तार जौनो पैसा पास होए। फ्री में थोड़ी केहू काम करे भाई, जब नहीं, आज के जमाने में फ्री में केहू काम करत है? हाँ। चला भाई, तहार से एक उपकार बा हो प्रधान जी। तो जल्दी, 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 जल्दी करो। भाई, वही रखे है जेबवा में पैसा, पुरनके कूटवा में, उम्मा से 10,000 रुपया निकाले आवा, 5,000 छोड़ दे। ठीक बा। हाँ, जा। त नमवा बतावा आपन त। हमार नाम ललई प्रसाद। ललई प्रसाद। उमरिया केतना होए? हमार बच्ची 70 के लगभग है। चला, हम 75 लिख देत है। ठीक बा? 75 लिख दे, हमें कन्फर्म मालूम ना जाने। हाँ, 75। लड़कवा के नाम का है? हमरे लड़का के नाम भोनू है। ना बाबू। भोनू। भोनू कुमार लिख दे है। चला, ठीक है। रणुआ, भोनू कुमार रणुआ। हाँ, बस विवाह शादी नहीं हुई। हला, पैसवा। 10,000। गिने है ना? बाबू, अरे, फिर से गिन ले, का पता लग ज्यादा ना हो। अरे राय। गिने रहे ना रे? हाँ, गिने हैं। काका सुने, ई बात केहू बता जिने भाई, तार पैसा हम वापस कइ देब, और तोहार जौनो आए वही पाए ने। अच्छा करे बच्ची, चोरी छिपा वाला काम ए, बता। चोरी छिपा, ए, तो हम का मतलब, हमार मदद करत है चोरी हाँ, छिपा। हाँ, चोरी छिपा मदद करत है ये भाई, गाँव वाली बात बा, महू सोचत है गाँव सरवा चमक जाए, अपने है एक बच्चों पर, मतलब जौनो अपने है एक बढ़िया प्रधान, और गाँव जौनो चमका दिया जाए चाँप के सारे के। तब भाई हम मोटा ही दे रहे हैं। हाँ, चला ठीक बा ना, लेकिन भुला जिन, अम्मा अरे जौनो कुल कमवा कराए के कागज पत्तर दे दिए। बिल्कुल ना भुलाबा, हम वहाँ बदेलवा के लिए भेजब। चला ए प्रधान, चला, भाई, निकल। जाए के चल, चलते का, जय राम जी की। जय राम, जय राम। हाँ। जय राम प्रधान। अब बनि जाए खेत, तोहरो बियाह शादी करवाए देबे, खुआ देखुआ रही है, जौन लिखा रहे ओके मिटवाए देबे। तो हमार शादी होए? आय? हमार शादी होए? अब तहार बियाह न होए, पहिले तू कमा, खुद के गोड़े पे खड़ा होवा। अबे हमरे पैसा दिए थे तू। का प्रधान? अरे बचैया। देख लिहा ना? देख लिहे, सही में प्रधानी में रुपये उड़त बा। एक काम कर बचैया, 6 महीने होई प्रधानी बोहनी नाहीं भय बा, जल्दी से दे प्रधानी कमाई रे जेब में डाल ले। अरे तार भला भाई, अरे इतना पैसा कमाबा राजू, जेबा फाट जाए तहार। अब आए लिए, जब कलेक्शनवा होइ जाए, त आधा आधा बाँट के दे देब, काहे जौनो घबरात है? पहले चला, दू चार जने से और मिलत लिहा जाए, हैं? हम ई कहे कि आवासवा मिल जाए। ए, काहे ना मिल जाए? अरे, हम कहत है जौनो भाई, हम तू जानत है रणुआ हन, तो उहाँ सही थोड़ी जानत हन, उहाँ कह दिया जाए कि अगर बियाह शादी भरा मेहररुआ मरी गए, जौनो मेहररुआ ही नाहीं रहे। हैं? एकदम सही। हाँ, वो अपन दिखाई दिया जाए, एकरे बाद भाई जनते हैं, जहाँ नगद नारायण जौनो चलत बा काम होइ जाए, खाला तू पियाला। टेंशन जिन ला, हम जौनो संभाल ले बाबा। ठीक, हाँ। ठीक। अरे, अरे, देखा, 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 रे, हे, हट, देखा, देखा, कैसे, कैसे पानी बुन्नी में काट कर लेके आवत है, खाली काट कर गिरावत बाटे। अरे, तो आई जाओ ना, करवा दे, उठा के पटक दे। हट। खा, अच्छा, ऊपर पड़े जा, अब ना जब खाते ही। देखा, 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 ना देखा, ना देखा, अंगड़िया थाई देखत है। यही ना ताना पड़ा भैंस, यही ना तो पड़ा भैंस। खाई देख, खा, सोयर खा, और मुँहे भर गुगला थाऊ। अरे, निरमा घोर दे, निरमा, साबुन घोर दे, बुला फुलावा। ए! अरे, मुंशी जी। मतलब है। कक्का, एक बात बताई, जैसे जब तू मुंशी कहत है ना, तो कुछ ऐसन बार बा, उ सरवा एकदम जर के चिर्राहन चिर्राहन गन्हाए लागत। एकदम सुलुग जात। ठीक, ठीक। कहत है। तू कहा जिन सुने, तोरे फायदा बदे है। कौन आवास चाहे? ना, हमरे आवास मिल चुका है। हाँ, मिल चुका। लैट्रिन चाहे? ए, लैट्रिनियो बना बा, लैट्रिनियो। हाँ, लैट्रिन बनी बने। ना, हमें कुछ नहीं, हमें कुछ नाली वाली चाहे? नाली वा कुल बाने, नाली फाली, लैट्रिन फैट्रिन कुल मेरे पास, जो हमें कहता जरूरत ना, हमें कुछ नहीं माने चाहिए। तो कुछ नहीं चाहे ना? ना, ना, हाँ, बाद में जिन कहा जो हमसे ना पूछे। चला प्रधान, चली। ए, एक मिनट, एक मिनट, रुका, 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 रुका। माने अगर हमरे पल्ले बकरी हैं, भैंस हैं, अगर इन्ने बिदा घर दुआर मिल जाए, कोनो योजना बा अइसन? हाँ, हाँ यार, योजना थइये हो। पशु घर बनवावा, फर्स्ट क्लास, जैसे तुका बनवावत है, आवास बनवावत है, आवास में तोहे 1.5 लाख रुपया मिलत ना, तो एमन तोहे 1,20,000 रुपया मिले। अच्छा। हाँ, तुरंत अगर बनवावा जवन हो गए, तो पास कर दे, बनवाए ल फट से। हाँ, लिखा पढ़ी कर, लिखा पढ़ी कर। लेकिन ओकर प्रोसेस। कौन प्रोसेस? जैसे भाई, तार काम एकदम तत्काल, एकदम तत्काल। अरे और मुंशी साहब। 20 दिन के अंदर, देखा काका मुंशी जी के है, नहीं तो वहाँ मुड़ के चल देबे, जो ना यहाँ से चल देबे, तहार काम जाए गड़बड़ाए है, समझ गया ना? मुंशी जी ने कितना नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और तबीयत पानी ठीक बा? ठीक, ठीक, तबीयत पानी ठीक, बढ़िया बा। हेरावा तू, हेरावा, हेरावा, हेरावा। यार, तू मुंशी का आते थे, हमारे एकदम सुलुक जस, पता नहीं क्या है कि रोजगार सेवक कहा करा है। हाँ। हाँ। सुना? रोजगार सेवक, रोजगार सेवक। 1,20,000 रुपये तोहे मिले, 20 दिन के अंदर तोहरे खाता में आ जाए। हाँ। तोहार आधार कार्ड, बैंक पासबुक, निवास प्रमाण पत्र, ठीक? ई लागे, एकरे बाद तोहे 10,000 रुपया अब्बे देइ, 10,000 रुपया अब्बे देबे। मतलब? अरे मतलब राजू जौन हो गए भाई, अब तोहरे आवास फवास कुल मिला बा, वैसे जब पास होए वाला बा ना है, हाँ। पशुपालन, ओके बदे जैसे पशुपालन अगर देखावत है, या तोहरे पास जौन है 50 ठे बकरी रहे के चाहे, या तो जौन है 25 ठे भैंस। ना, ना, अगर ठीक है। 25 भैंस, 25 बकरी बा, तबई मिलत है। और तोहरे देखत है, तीन चार ठे खाली बकरी, एक ठे जौन भैंस बा, तबो तोहरे हम पास करा दे, वही बदे 10,000 लागत है। हाँ, कौनो बात नहीं। मुंशी जी, हम तुम्हें पैसा दे देते हैं। ई पूरा 10,000 नेट नेट हो गई। एक काम करा, अबहीं की है ना, मैं एक दिन दूधे के देख गए हैं, दूधे के। 10,000 है ना? हाँ। चलो ठीक। तो कब तक पास हो जाए? और सुना? ये नहीं प्रधान है ना? ए, वोट दे है, दोनों पहचान तो ना प्रधान के है। अब भाई गाँव घूमते घूमते ना, एक घरे गए हाँ, घूमे चालू कर दे, सुना, केहू बता जिन, जितना तोहे बताए है, उतना जौन लेके आपन जौन हमरे लगे पहुँच जा, ठीक बा? मतलब काहे केहू ना बताई भाई? मैं सबके बताई देबो, तोहार बने के पहिले जौन हो के पहुँच जाए, अच्छा, अच्छा, अच्छा। खोद निपोर कइ दे, गजर गजर कइ दे, तोहार जौन मिल ना पाए, काम तमाम हो जाए। हमके बतइबे ना करब मुंशी जी, हमके बतइबे ना करब मुंशी जी। एक काम करो, तू खाली हमारे रजिस्टर का नाम चढ़ा दे बस, हमें मिले के चाहिए बस। रोजगार सेवक, रोजगार सेवक। मुंशी जी का करा, जैसे कहा ना, हमेशा जौन हउवे दिमाग सही नाहीं रहते। को प्रधान जी, इंसान के दिमाग हमेशा जौन हउवे बराबर नाहीं रहते ना। ठीक, ठीक, रोजगार एक आध दिन जौन हो चाँप चूँप देब, और भाई गाड़ी के हैं जीव निकर उकर जाए, काम गड़बड़ाई जाए। नहीं, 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 रोजगार सेवक। और अब तो भाई पैसा वैसा दे दे, कसम खा ली है कि मुंशी जी जौन हो निकरे के न चाहे तोहरे मुँह से, नहीं पहली बात तहार जीभ काट देब, दूसरे जौन तारी जौन कैंसिल करवाई देब, ठीक है? ठीक, ठीक। हाँ, हाँ, ख्याल करें मुंशी जी का है, एकरे बाद जौन कहे लिया हमें दे दिया, खाता खोलवा लिया अपन, अगर ना होई तब। हाँ, रोजगार सेवक। हाँ, चल, चल प्रधान। हाँ, अब तोहरे सबके जवन पन्नी लगा लगा बांध देई ने, अब तोहरे सबके घर बने वाला, घर। 10,000 रुपया जमा के तब घर बने, घरे में भागा आराम से मुता। बची गई मेहर, बची गई मेहर, बची गई मेहर, बची गई मेहर, मेहर बची गई, मेहर बची गई, मेहर बची गई। का प्रधान? का भा? ऐसे नचबत नौटंकी में भर्ती कइ देही राजू। एक काम करा सेवक, जल्दी करा, जल्दी, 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 बांटा, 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 डारा। अनपढ़ आदमी, अनपढ़ है जो, तनखी पैसा देख लेना, प्रधानी के महत्व जानिए, कूदे चलू गए। मजा आई? अरे, मजा आया, कहत बाटा कि आज हम भर नींद सोब, और मेहरारू से कहब। मेहरारू के सोवाइब। अरे, ओसे कहब ना, ताव देत रहे, तांडव करत रहे यार हमरे मुड़वा पे। तो जा यार, तू जाके तांडव कर दिए, ठंडाई जाए, का दिक्कत? एकदम काला टाइट के सीना फुला के दे, देख प्रधान आई गए। अब मुँहा फेंक दे, पैसो ले जा गहना बनो। ये समझ ले, 5 साल तक ऐसे हाथ मिला के चलबे ना, एकदम जौन कनवा राजा, एकदम कनवा राजा हो जाबे, कमाए तुहूँ और हमहूँ। सबका विकास, साथ साथ हमारा भी विकास। इतना आवाज दिया जाए, इतना आवाज दिया जाए, हम कहत है जिकरे जौन है दू ठे मिली बा ना, ओहू के खेत दे, जबरी दे, अपने जौन है 5,000 रुपया से मतलब ने, नाम ऊपर छुए चाप के, अरे हमें तो आवाज मिला रहा, तब जौन है प्रधान देखा है, दे दे राजू, तीन तीन आवाज टाइट रहे प्रधान के। यही जान ले, तोहे माई के लाल के हरावे वाला पैदा न होई पाए यही गाँव में। अब की दे, अब की दे प्रधानी ने? अब की नाई, जितना काम कराए देबे जौन ए हिसाब से ना, तो तुरंत तोहे केहू हरावे वाला पैदा नाई भवे गाँव में, कि तोहे हराए दे। लेकिन एक बात बा सेवक जाना, जितना होई सके पैसा वाला, पैसा वाला जुगाड़ टनाटन लगाए रहा। और ई हमार तो मना एक कहत बा ना कि डुग्गी पिटवा दी, डुग्गी। ना डुग्गी पिटवाइबे, तोरा जौन हो, बुग्गी कह देही। बात ये सुन ले। शांति से, शांति से काम करा, ज्यादा खोद निपोर करबे तो सिस्टम खराब हो जाए, ठीक बा ना? आराम से कमा, ज्यादा लालच बुरी बला है। धीरे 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 कमा, 5 साल कमाइबे राजू, 4-5 दिन में जौन कमाई के हक देबे त काम गड़बड़ाई जाए। चला, चला घरे बांटत है, चला।